का भा बे? छोड़ दो मुझे। का भा? छोड़ दो। ए! छोड़ दो। ए भैया। छोड़ दो मुझे। ए! छोड़ दो। ए, का हो गया? छोड़ दो, छोड़ दो, मैं इंसान के बीच में नहीं रहना चाहता हूँ, मैं जंगल में रहना हूँ। कैसे अंग्रेजी बोले लागे बे? मैं जंगल में रहूँ। मैं जंगल में, मैं जंगल ए, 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 रुक, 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 रुक। छोड़ दो। ए, का होइ गया, का? छोड़ दो। चल, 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 चल। छोड़ दो। चल। हाँ, चल जंगले, चल जंगल, चल जंगल, छोड़ दो। जंगल चल, जंगल चल, छोड़ दो मुझे। जंगल चल, जंगल चल, जंगल चल। छोड़ दो। जंगल चल, जंगल चल। चल जंगल, चल, चल, चल। हाँ, चला। चल जंगली ले चल, जंगल ले चल, जंगल। बाबा, बाबा जय हो। हे बाबा। हाँ भैया। बाबा। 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 शांत हो जा, शांत हो जा, शांत हो जा। बाबा, एक बार परेशान हो गया बाबा ही। बाबा, कांटा उटा धस गया हमरे। रुक जा एक मिनट। ला। हे। शांत हो, शांत हो पहले। पकड़ के लाओ, पकड़ के लाओ। अरे बाबा। आगे चलो। ए! चले जाओ। शांत रहा ना, चले जाओ। चापा सही हो जाबा। पहले बात छोड़ दो। सही बैठो। बैठ, बैठ, बैठ। का बा भैया तू का? का दिक्कत अबे है? बाबा, ये अच्छा खासा खेलत रहा। का दिक्कत क्या है? एक में दिक्कत है ये बाबा। इंसान के बीच में नहीं रहना चाहता हूँ। अंग्रेजी बोलत है बाबा, ये तो दुइये भाई के बहुत बड़ी बात क्या, तू हमरे साथे रहा। बाबा, मोर रुक जा एक मिनट। एक मिनट रुक जा। बाबा देख ले। दो मुझे। बाबा। दो। बाबा देख ले बाबा। दो, छोड़ हाँ, दो। देखत ही, रुक जा, रुक जा। बाबा। दो मुझे। पढ़े लिखे में सब छोड़ दो। छोड़ दो। और बाबा। छोड़ दो। पकड़ लो, पकड़ लो, पकड़ लो। छोड़ दो। छोड़ दो मुझे। छोड़ दो। बाबा, का है बाबा, ये कैसे इतना अरे, बस एकरे बहुत कहूँ, उ जौन है पीपर ऊपर है तोरे अरिया बगलिया। हाँ बाबा, एकदम घर के पिछोरो, पिछोरो तो बा पीपर हाँ, बा। तो वही पर कई बराम आए। बराम आए बाबा? हाँ, तो तबे कहा था हम जंगल में रहब, पेड़ पर रहब। हाँ। हाँ। एक काम करा भैया। दो चार दा बाबा हमहूँ के चापे वहाँ पे, आ शायद बरमे रहा वो। हाँ, चल, एमा कुछ झोली में डाल हमरे 1500, चल। बाबा, बाबा, ठीक कह दे, हम देब बाबा। अरे, ठीक हो जे, लाओ, हम बाबा, अपन देबे काम बाबा। करते ही। बाबा, 1500 का बाबा, हम देब बाबा। बाबा। छोड़ दो। हाँ, चला। बाबा, ठीक कह दे, लेकिन बाबा। हाँ, ठीक करते ही। चुप भैया, चुप, शांत रहा। चुप, चुप। छोड़ दो। चुप, चुप। छोड़ दो। बाबा, एक थोड़ा करा कुछ। छोड़ दो, छोड़ दो। हाँ। अब शांत होता है। चुप, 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 चुप। अरे बाबा, छोड़ दो, छोड़ दो। हाँ, सुना। छोड़ दो। सुना। छोड़ दो। हाँ, कुछ राहत आया है। छोड़ दो। बस, अब तो पहले से कम भा ना। चुप रहा भोसड़ी, हरदम नाटक ना करा करा, कुल मिलाई के। छोड़ दो। सुना, पहले हमार बात सुना। तू रहबा हमरे साथे जंगले में, चले हमार चेलागिरी करे और का करे। बाबा पढ़े लिखे में सब आगे है बाबा। अरे यार, ये पढ़ लिख ले, यहाँ का उखाड़ लेता है, देखत ही। बाबा दुइये भाई, केहू आहे ना है बाबा। ये गाँव में अपने जान से ज्यादा कमाना थे, लेकिन पता ना है का होइगा। या देखा, हमहू बहुत पढ़े लिखे रहेन हैं, आर्मी के फार्म भरे रहेन, पुलिस के फार्म भरे रहेन, या देखा आखिरी हम कहूँ ना है, जौन है जुगाड़ लाग, तो हम कहेन सबसे बढ़िया फायदा बबाई में है। या देखा संन्यास ले लेन, बबाई गए ना कि आराम से 200-400 रुपया। चला ठीक है, और या यही थोड़ के हम एक तेलिया मसान के खोपड़ी में से इनका निकाल के देत ही आए। हाँ। अब इनका जौन है यही पानी में घोर घोर के दो तीन दाईं इनका नहवाए दिया। और ना नहा पाइए, ठंडी के मौसम है तो पानी से पोंछ दिया यही पनिया डाल के। ला, ये जौन है, जान ला, ये है हमार सारी शक्ति। अरे, बाबा। लाओ। बाबा। चला, अब इनका नहवावा तो आओ, दो तीन दान दिन भर में इनका आराम होए, वही बरमा इनके लागा है। बाबा, अब कोनो दिक्कत ना बाबा? ना, कोनो दिक्कत ना हो, जा बाबा, तोहार बहुत नाम सुने बाबा। हाँ। बाबा, तू कसम हमरे लिए बहुत कुछ है बाबा। अरे भैया, हम बहुत दिन से तपस्या करते ही यही जान ले। बाबा बहुत दूर से आई, 250-300 किलोमीटर दूर से आई, बहराइच से आई बाबा। भैया, अब हम हियाँ से चला। सब, रुक भैया, रुक। चला। सब त्याग देहन जाने। सब ये मेहरारू लड़का सब त्याग देहन। अब देखा अकेले ही जंगले में ही बैठा रही थे, राम राम करी थे, अपन उन्हीं प्रभु की याद करी थे, अपन उन्हीं शक्ति देहे यहाँ अपन। हाँ बाबा, बाबा एक चीज और पूछे चाहती बाबा, बहुत अंतर्यामी है बाबा। हाँ। बाबा की चुनाव ना हो बाबा, घरे के थोड़ा कंडीशन बहुत खराब है बाबा, कॉलोनी सलोनी ना होत पे, एक तो केहू राशन वाशन ना देता है, एकदम मतलब ना राशन कार्ड है ना कुछ है। हाँ। बाबा कोनो कुछ के आवत है के ना है, देखा थोड़ा सोचा। भैया, जे बढ़िया लड़ाई लड़े, वही आए। लड़े के बाबा? अब लड़ाई यही दुइये में हमका देखात यहाँ, एक जौन है बीजेपी मा, एक बसपा मा। हाँ। सपा कहाँ गा बाबा? साइकिल वाला। और ये कमल के फूल, यही में दुई लड़ाई देखाती है, देखा जे निकर जाए। हाँ बाबा। है ना? हमहू के लागत बाबा। हाँ, जे लड़ाई बढ़िया लड़े, उहे जीत जाए। और काम सबके होए। ये तो कोरोना महामारी में उतना ना होइ पाए काम। बाबा, हमरो थोड़ा हाल वाल काफी बेहाल बा बाबा, थोड़ा तनी हमरो हाथो वाथो गोड़ो वोड़ो देख देते बाबा। हाँ, का भा है? देखा बाबा। हाँ यार, अक करे का, बक करे का, बुद्धि बड़ी तेज बा ना? हाँ बाबा, बा जौन कुछ बा। तो बरधा वरधा हाँका थी नहीं। अब नहाए वहाए के समय हो। चला सार, मिल तो गए 500। अब धरा का थाई।